जानू, कैसी हो? अरे, कौन हुआ है? जानू, तुम मुझे कैसे भूल सकती हो? तुम्हारी आवाज सुन के ना मुझे वे पुराने लम्हे याद आ जाते हैं। तुम कितनी प्यारी प्यारी बातें किया करती थी और देखने में ऐसे गोलू मोलू सी थी तुम। आज भी तुम्हारा फूला फूला हुआ गलसम्मू मेरे लम्हों में बसा हुआ है, मेरी आंखों में बसा हुआ है। अम्मा, ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, अम्मा, ए अम्मा। का होई गए अम्मा का? अम्मा, ए अम्मा। हाँ, का हुए? का होई गए तुम्हें? अरे काउ बताई तुसे, दहिजरवा कहत है कि तुम्हारी आवाजें सुन के मुझे पुराने दिन, पुराने लम्हे याद आ जाते हैं। अगर झिनकुआ के पप्पा सुन लिहिन दादा, तो काउ कहिहैं, कैसे कैसे बातें करत थे, मैंने बताई दियो ई। अम्मा, तू एक काम करो, फोन काट दो, फोन काट दो अम्मा, फोन काट दो। अरे फोन तो हम काट दिहन, कब्बे फोन हम काट दिहन। वो दहिजरवा दोबारा फोन ना करे तब जाना। अम्मा तू परेशान ना हो, अब की फोन करे हम बतवाब, अब की हम बतवाब, अम्मा तू परेशान ना हो। जौन वो जानू जानू किहे है ना, हम बताई बन है। फिर आई गए अम्मा फोनवा? हाँ, हाँ, आई गए, आई गए। तो उठाओ तो लियो। अम्मा हो, हैंड फ्री करो, हैंड फ्री करो अम्मा, हैंड फ्री करो। हाँ भैया। क्या यार जानू, भैया भैया नहीं शोभा देता है, भैया मत कहो। दहिजरे नास मिटा नहीं के, तोका भैया ना कहूँ तो सैया कहूँ। कह सकती हो सैया, तुम कह सकती हो मुझे। नास मिटा, तोका हैजवा धरे, आपन नाव पता तू बताओ, नाव पता बताओ, वहीं आए तू उमक के चढ़ी के मारब, एका बताई दी बाटे, नाव पता तू बताओ मैं। जाए तू आपन नाव तो बताओ, तुम्हें छोड़ब नाई हम, एका तू जाने रहो। मत छोड़ना जानू, यही तो चाहता हूँ मैं। अरे अम्मा, ये तो बहुत हरामी मालूम हुआ था। काट दो, काट दो अम्मा, फोन काट दो अम्मा, तू फोन काट दो। दहिजार कहा था कि ना छोड़िहै तो चाहित बाए हम। अम्मा, हे अम्मा, कहीं तुम्हें उ सही में तो नाई जानत?